खाद गारा लीपनी ना, नदिया आधे मा आना, ठानैया आधे मा आना, ठानई हो। भौजी लैना ल्याबै सोने कै तिलरिया, तबही घर लिपबै, तबही घर लिपबै हो। भौजी लैना ल्याबै सोने कै तिलरिया, तबही घर लिपबै, तबही घर लिपबै हो। एक नोटा फेंकली, दूसर नोटा फेंकली, दूसर नोटा हो। ननदी लैना ले तू घर कै लीपौनी, तिलरिया नहीं द्याबै, तिलरिया नहीं द्याबै हो। अरे भौजी, कहाँ चल दिहा हमारी अम्बिया, अम्बिया लइके? अब कहाँ तुम तो जातु रही कि धाने का बेसार दे आई जाए भैया का इहाँ खेते में इहाँ। कहाँ गया ना भाई, झरखाइन काकी मिल गई मुहारे पे इहाँ, तो कहिन लिया चार छह ठई अम्बिया ले आए दाली चटनी का, तब वह लइके आए गए घर में दिए, जाई जाए धाने के बेसार लइके दे आई जाए अपन जौन है बोए ओए जाए, तब फिर आवा जाए तो अपन रोटी पानी करा जाए। जा भौजी, हियाँ के टेंशन ना लियो, हियाँ हम कर ल्याबै। हैं तो छोटकई भौजी, मंझिलई भौजी, सब जनी मिल के अपन बनाई चुनाई ल्याबै, अपन हरहा चौवा संभाल ल्याबै। जाओ अपन जौन है कि दे आ जाए भैया, कहीं धाने के बेसार उसार दे आ जाए, आ कुछ गुड़ पानी लिहे जाओ, अपन पनपियाव कर लिया है, सबेरे से हुआँ जोतत ही मैं आवत ही। चल अच्छा ठीक है, फिर हम जाइत, अम्बिया रखे दइत है, भीतरे में यहाँ रखी दी, हम जाइत अपन। अरे का भवा बड़कई अम्मा, जल्दी जल्दी चले रहा हो ना। अरे का भवा दिया मारी, वही में गरवानी जाइत है, तो का मारिया वो हाली हाली पारी है, ए नहीं तब। तो बड़कवा बप्पा ई नहीं के बिसार विसार लइके चला जाए, हमरे न माथे रही चाहे जौन काम का होई। लइके बैलू चला गवा कि हम जाइत आगे आगे से रावण रावण लइके, अब हमका कहीं से बिसार ले आओ। अब बताओ तुम्हारी बुआ आई गई तो घर में थोड़ा आराम मिल गवा है, नहीं तो हम तो और वही में यहाँ दिमाग खराब है काम करिया करिया। अरे बड़कई अम्मा तुम एक ठे गौनई सुनावत चला बहिन, चुटकिया मत मार, जौन है कि दर्द बहिन खत्म हो जाए बहिन, तुमका पता नहीं चली कि हम कतना गरु मूड़े पहिया रखे हवन। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकले गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकले गए हो। बड़कई बप्पा संग नाही गुजारा, बड़कई अम्मा बहुत परेशान हो। हाँ? लियो बनवारी जी, तुम्हारी खातिन देखो गरम गरम कचौड़ी बना के लाना बढ़िया, दाली कई फूली फूली बढ़िया। आ देखो बोतले में पानी लाना, लियो खाए के पानी पी लियो। अरे हमारी डार्लिंग जानी अमन, बड़ा ख्याल रखा तू हमका, आए? यतना तो मोटकी हमका ख्याल नहीं रखत। देखो अब 11 बज के सुबेरे से खेते में जोतत मैं आवत, लेकिन मोटकी का कहूँ पता नहीं ना। कहन ना तिनी का बेसारी का बोरिया लइके आए जाए, हियाँ अपन बोआवक होई जाई। थोड़ा क्या रहा तुम सुखवा बो दीस या वो बाकी है। ले रे सुखवा, आए के कचौड़ी खाई ले, पानी पी ले, तो करी से फिर तब तक मोटकी लौटे होई। अब चटकीला मेरी जाने मन, एक बात सुनो, जल्दी कचौड़ी चौड़ी खवाई दियो हाली और निखरी जाओ, नहीं मोटकी औते होई बहिनी। अब बहिनी आवत होई त बहिनी यहाँ जौन है भदरा उतार दई, हम आ दुई जनन का देखे लई तब। अरे बनवारी जी, तुम दुई जनन का रहते हुए ऐसी सुखिया भैया हैं तुम हो। मोटकी कतना डेरात, ओतना तो हम नहीं डेराइत है। जौन अतने बारा कूटी जाइत वही के हाथे, तौन हमारे डर नहीं लागत है। अब हमारे परिगा आदत। हाँ? अरे आ जा रे सुखवा से, अरिया खाई ले गरम गरम कचौड़ी, खाई ले, आ चटकिलिया लइके आई है, नहीं तो फिर जुड़ाई जाई है। अरे हमरे भाई करा बनवारी, तुमहू कूटे दइहो बहिन, मोटका भौजी आई गई तो हमहू कुटवाई हव। इके मने खाए का मन नहीं न कहे। चला हम फिर लौटा ले जाए आपन पानी, अतनी मेहनत से लइके बनाए के कचौड़ी आन सबेरे सबेरे, अतना ना अदर जाए जाए हम। अरे हमारी जाने मन, तुम तो रिसियाए गई हो, गुस्साए गई हो। अरे लाओ हम सब कचौड़ी खाए ले, अबे गुस्सा ना, सुखवा खाए चाहे सारा भाड़ा में जाए। लिया हाली खा लिया जल्दी से, फिर हम चली घर का। खाई लियो भैया, खाई लियो। खाइ लियो जल्दी जल्दी, आइ गई भौजी खवावे कचौड़ी अच्छे से। चटकीला भतार काटो, तुम्हरे रहइ से नहीं होत का हमरे बिना मनई से मिले, हैं? हमरी लेफ मा इंटरफियर करना जरूरी है, जरूरी है ना? इतना लात घूंसा खातू है तुम हमसे, लेकिन तुम सुधरे वाली नहीं ना, हैं? अब आओ तुमका प्रसाद दे दे, कचौड़ी खवावे भतार काटा हमरे मनई कइहाँ, कचौड़ी, जैसे हम खाना पीना नहीं लाइत अपने घर से। अरे बाप रे बाप, बनवारी जी, अब हमका बचाइ लियो, बचाइ लियो हमका मोटकी से। कहाँ का भागे जात बड़कई बप्पा, कहाँ का भागे जात? रहि जाओ, रहि जाओ, तई तुमहू प्रसाद लइ लियो बड़कई अम्मा से, तब जाओ। कलुआ तो टेंशन ना ले बहिन, उनका तो बाद ही मिली, पहिले इनका चटकीला कहिया भतार काटो कि इनका हम बताई अब अच्छे से। अरे बनवारी जी, कहाँ जात हो? हमका बचाइ लियो, हमका छोड़ के चले जात हो। ई कचौड़ी चौड़ी न खइयो का, बचाइ लियो हमका। अब चटकीला भौजी, बनवारी भैया चले गए हैं, अब तुम हियाँ बैठा हुआ, कूटी जाओ कसी के। अरे बनवारी जी, बचाइ लियो, हमका बचाइ लियो। अरे बनवारी जी, कहाँ भागे जात हो? तुम तो हमसे बहुत प्यार करत बनवारी जी, बचाइ लियो बनवारी जी। बहुत प्यार करत बनवारी जी, वो प्यार का मजा तुमका चिखाइत है। अरे बचाइ लियो बनवारी जी, बचाइ लियो हमका, बचाइ लियो, नहीं मोटकी मार डारी, बचाइ लियो। बचाइ लियो भैया, बाबू लोग, बचाइ लियो हमका, बचाइ लियो, नहीं मोटकी मार डारी, बचाइ लियो भैया, अरे अब ना ऐसी गलती करबे, बचाइ लियो सब जने। बहुत बढ़िया चटकीला, बहुत बढ़िया। अउ कचौड़ी खवाइ दियो, कचौड़ी खवाइ दियो बनवारी का, कचौड़ी का मजा लइ लियो सब जनी। अरे रहे दे मोटकी, वह छोड़ी दे, गलती होइ गए, अब गलती होइ गए मोटकी, छोड़ी दे, छोड़ी दे। छोड़ब त इनका बाद ही मइहाँ। आ तुमका तो आज हम छोड़ब न झिनकू के बप्पा, तुमका। तुम चलो घरे तो तुमका बताई चले हुआँ घर मा। अरे बाप रे बाप, आज मोटकी हमहू कूटी जानम। आज छोड़े ना, आज छोड़े ना बड़की अम्मा चटकीला काटे का। ई बहुत वो करती हैं। इतना आम अम्बिया टूट डरी है, जौन बची है, जौन चोराए उठाए लइ गई है। आ इतना हमरे बड़काए बप्पा कहियाँ पटिया पटिया सब पैसा फुसलाए लेती हैं हमरे बड़काए बप्पा का। हाँ, हमरी अम्मा के जगह लियावा चाहती, जगह, ई चटकीला काटी। अरे चुपा रहो सारे की, तोहूँ जौन है कि वही अम्मा कइती बतलात है। इतना रुपया दई तोहिका आइसक्रीम खाए का, लेकिन तोय हमरी कइती कब्बो बतलाए नहीं सकत। अरे चटकिलिया, गलती मानी लिए, छोड़ दे मोटकी, छोड़ दे। अरे मोटका, हमका माफ कर दिए मोटका, अब ना ऐसे गलती करबे, अब ना करबे गलती मोटका, माफ कर दिए, हम जाई जाए अपने घरे। नहीं आओ, आओ तुम कचौड़ी खवा सबका, बहुत कचौड़ी बनौतू हो ना, लाओ कतनी कचौड़ी बनाए हो, हमें करे के पड़ जाए चार छह रोज चूल्हे में काम धंधा, कि कहू बुलाए लिए तो ना हेल्प करई हम, अहीं आई कचौड़ी खवावा हमरे मनई का। हम जतनी खराब हन चटकीला ना, जतनी नीकी हन मने वतनी खराब हम बहुत हन। नीके का नीकी हन, आ खराबे का खराबी हन। चला छोड़े दई थे, जा चटकीला जा, लेकिन आइंदा से हमका ऐसी गलती ना दिखाई पारे। चला निकरो, फूटी लियो हियाँ से, हमरे खेते से जल्दी फूटी लियो। अब जाओ हियाँ से जल्दी, एको मिनट हमरे खेत में टिकी ना नजर आओ हमका। निकल लिया नहीं आओ, हाथ पाँव टूट डरबा बहिने। भाग चटकिलिया, भाग जल्दी से। अब आओ झिनकू बप्पा, आओ, आओ, कबड्डी खेला जाए, अब तुम्हार बारी है।